किया ला भैया? ई पिराता? देखै। काहे रोवत हऊ? चल कर, अब हाँ, दवाई डलवा देबे। चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा, चुप रहा, चुप रहा भैया। अब माई का आवे दे तब चल, तब ना। तो कान पिराता बेटवा? कौन आला कनवा पिराता? ई कान पिराता? देखी, देखी, कौन आला कनवा पिराता? का भा बाटे? फड़िया भई बा का? अरे हमार भैया रे, काहे रोया है इतना? कान पिराता? कौन आला पिराता भैया? कहाँ? ई पिराता? चुप रहा, चुप रहा, ठीक आ जाए, ठीक आ जाए भैया, ठीक आ जाए। का भवा बानी? पता नहीं काहे रोवत, कहाँ त का नहीं पिरात कान पिरात ला जा, दवाई देवाई दे। डॉक्टरी देखावा और का। का भवा भैया, कौन आला कनवा पिराता तोहार? नगद हो जाए, आ ये ई कान पिराता? बतावत है। चला, अच्छा, चला। जा सब दवाई देवाई दे, का बैठी है लइके झुलावै। जाए तब दवाई दे, दवाई। भैया रे, भैया रे, काहे रोवत है? कान पिराता? नहीं, नहीं, जीरो, जीरो, जीरो। चल थई बेटवा, चल थई दवाई ले। देखा डॉक्टर, हमरे बिटिया के काने में का होई गवा बा, बहुत आज सबेरहा से रोवता। चुप रह, चुप रह। बताए भैया, कौन कनवा पिराता? डॉक्टर से बताए सही से। कानवा रुका, चेक कर। ई पिराता? अच्छा। पिरात कान बा त ई का चेक करत है, पेटे का? कौन कनवा पिरात बेटी? दिखा दे, दिखा कनवा। का भवा रहा कुछ? बस ऐसे बहत रहा कनवा, पिरात हुआ है। इधर देखा, ऐसे कैला कनवा, ऐसे कैला। एकदम देखे थे, कचरा भर गई बाटे। गब कुल काने में करे। तो बहत रहा ना। साफ ना कैसे होता है घरे? छुए देता ही ना रही। पिरात बेटी। पिराता? बस साफ हो गई। ओका दवाई ना दी। कहिए भवा रहा, कई दिन? आज 2 दिन भा है। हेलो, ये देखा भैया, ला। पिराता? दवाई। सुई लगे, आराम हो जाए। लगवाई ले, सुई लग जाए ते जौन पिरात है, पिरवा उठा कइ दे, दवाई दे देबे, सुखाई जाए। लगाई दे तब सुई। सुइया लगाई दी, ले जा घरे। रुको जरा, सबर करो। हाँ, सुइया लगा, सुइया लगा। लगा। लगावा डॉक्टर, बिटिया लगावा कैसे थे, लगावा थे। ताटे। का लेबा? डॉक्टर पानी वानी धरे है? ले, पहले पिया ले, तब लगावत है, दा। ले पी ले भैया, पी ले। तू पियत रहा, हम लगा देते हैं। पी ले पनिया ना, हिलाई उलाई दे। पी ले, पी ले, पी ले। पी भाऊ। अब लगा जल्दी, चली डॉक्टर, तब पैसा आई है। पिराता? रगड़ दे। दाबे रहा। ये निकाल खाना भाई, ये निकाल खाना। हट जो, कर दे खाना। ई चश्मा था डॉक्टर दिखात है ऐसे, इतना ई कैसन दिखात रंगीन, त कनवा में कैसे देख पावत है? दिखात ही ओथा वाली चश्मा हमने। कैसे, कौन आला? पावर वाला हुए ने, तबे। ई कौन, कहाँ के डॉक्टर बनावत ही ने कलर के नी चश्मा, बड़ा नगद लागत आटे। पावर वाला अब के में ओथा करे बाटे डॉक्टर, त हमके बढ़िया चश्मा बनाए के दिहे, पावर वाला। सही से। पिछली साल हमार संगी डॉक्टर है ना, उन्हीं से बनवा के बढ़िया से बनाए रख के, जौन एक बेर देखे मनई ते कहा कि कितना मस्त बा, सही था, अच्छा लागत था साफ देखे में। दिखात कनवा में? हाँ, दिखात साफ ही खातिर पावर वाला बनवाए ने, साफ देखे खातिर। अब दवैया वैया दा डॉक्टर, चली, बिटिया हमार रोवा तक अब वैसे नहीं। जीरो, जीरो, जीरो। हाँ, पिरात कड़ी रही का सुइया? हाँ, कड़ी रही अब। का हो भैया? पिराता? अरे हम डॉक्टर दवैया ढेर सुइया तार था रही का, जौन इतना पिराता टे? पिरात अब दुइये, अब सही दिया हुआ, टाइट रही दवैया ना। तो कब तक ऐसे रहे, जौन इतना रोवा तो कोनो नुकसान तो ना करे? ना, ज्यादा वहाँ कुछ देर में साफ हो जाए, सही हो जाए। का भैया? दवैया देत है ना, ले ले तब चलत है, रुका रहा, रोवा जिन, ठिकाई जाए ना भैया थकनवा। रुका रहा, जल्दी करा डॉक्टर, देखा बा बिटिया नाई रहत है अब। चुप रहा, चुप रहा, चुप रहा। भैया रे भैया, अरे मोर बिटवा रे, इतना कैसन सुई लगाया डॉक्टर तू बिटिया क हमरे? सही लगाया कि नहीं? सही बा, कुछ देर में थक जाता है, थक। भैया, भैया, हथवा ढेर पिरात भैया? का पिराता? का पिरात का भैया? पिरात भैया, ई हथवा पिराता कनवा? का भा? हला, दवाई ला, खिया दू ते चार खुराक बाटे, खिया दू एक एक खुराक संझ सुबेरे। चला ठीक बा। तब फिर देखाए पड़े कि आराम हो जाए? अगर जैसे कि दिक्कत रहे तो देखाए ले, नहीं ते आराम हो आराम हो जाए। चला ठीक है तब फिर। चला है तब डॉक्टर, चली बहुत। कितना पैसवा भा डॉक्टर? 200। 200? हाँ। चला ठीक बा, तब फिर संझा की इधर जब मालिक अइहीं तो भेजवा देबै उनसे, हाँ? भेजवा दो मालिक, तो वो थमा तार कहाँ होता, जात। ठीक बाटे। चला, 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 दवाई खिया दे, आराम हो जाए। अगर इससे भी अच्छी अच्छी वीडियो आप लोगों को मिले तो हमारे चैनल को सब्सक्राइब, लाइक एंड फॉलो ज़रूर करें और कमेंट भी करें, ताकि हमारी न्यू वीडियो आप तक तुरंत पहुँचे और अपना प्यार दुलार इसी तरह बनाए रखें। और हमें आपका सहयोग भी मिल रहा है।